चाहे भैया रूठै चाहे जाई हो, सवनवा मा ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। चाहे भैया रूठै चाहे जाई हो, सवनवा मा ना जइबे ननदी। सोने की थरिया मा जेवना परोसियो, सोने की थरिया मा जेवना परोसियो, चाहे भैया जेवै चाहे नाई, सवनवा मा ना जइबे ननदो। चाहे भैया खाए चाहे नाई, सवनवा मा ना जइबे ननदो, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। चाहे भैया रूठै चाहे जाई हो, सवनवा मा ना जइबे ननदी। पतोहिया, पतोहिया रे, अरे लया बच्ची, खाना वाना बनि गा हुआ है, त तहिने से बनाइत है। हले सासू मम्मी, खाई लिया, हम लौटै रहेन। लिया सासू मम्मी, बस हम लौटै रहेन, तब तक तुम घुराई दिहो। सासू अम्मा की नानी, खाई लई, ई कौन रूप बनाया है? का होइगा सासू मम्मी? का होइगा? कही त है, गाँव, टोला, मोहल्ला द्याखा मरजाल, आज तक का हमका कऊ कही नहीं पावा। मनई द्याखा तो कहा लियो, चार दिन की आई पतोहिया, कालिन चली आई नहीं, आज कौन रूप बनाया, बैलानी बनी। सास मंगलसूत्र पहिने, मांग टीका लगाए, बिंदी लगाए, गजरा लगाए बैठी रहत है रोज। आ पतोहिया, पतोहिया का ना लिपस्टिक जुरे, ना सिंदूर, ना बिंदी, ना तो मांग टीका, ना तो जौन है कि मंगलसूत्र। का होइगा रे? हैं? अबे चारिन दिन बियाहे के भए, ई कौन रूप बनाए है? हैं? तो हमका देखती नहीं, हम कहीं बीते रही थे। अबे मरजाल के हमार मेकअप उतरी जाए, आज तक का हमार मेकअप नहीं उतरत कऊ द्याखा, तो तुम्हार कैसे उतरी गए? चारिन दिन मा बहिन तुम बैलानी बनी गई हो। का करे सासू मम्मी, मेकअप करे टेम नहीं मिला। सबेरे नहावा, नहाए के अपन जौन है रोटी दाना करे लागे ना। अबे जाए के भैंसी बग चारा वारा करे, तो टेम कहाँ मिलत है? आज की बात सुन लियो, काम धंधा बाद में चाहे परा रहे, लेकिन पहिले मेकअप जरूरी है, ठीक है ना? हमका देखा तू नहीं ना टिप टाप बनी रहे दिन भर, हैं? वही तरह तुमहू बनी रहा करो, बैलानी ना बनी रहा करो। हम नहीं चाहे कि कऊ कहे कि पतोहिया कहीं बीती बनी रहा। तबे वही दिन जौन है कि अपर्णा वाजपेयी बहिनी, रश्मि वाजपेयी बहिनी, वो कहती रही कि महतारी कहीं बीत कपड़ा पहिने, बिटिया कहीं बीत। ई खातिन कही थे, आज की बाद जतना हम मेकअप करे रही थे, उइसे दुगुना तुम मंगलसूत्र जौन गरू वाला बियाहे में यहाँ बनवावा, उइका पहिरा, चूड़ी पहिरा, आ मांग टीका लगाओ, झाला झुमकी पहिरा, सिंदूर लिपस्टिक लगाओ, तब जाए के काम धंधा करो जाए। हमारे नजरन के सामने अभी बड़ियप्पन की तरह न बैठी रहा करो, जाओ ऐसी। अरे सासू मम्मी, अतनी गर्मी में यहाँ ई मंगलसूत्र, झाला झुमकी, अतना मांग टीका, ई सब हमारे बस के नहीं न। देखा तू बहिनी, भैया, बाबू लोग, देखा तू है, आजकल के पतोहियन का देखे आप लोग, हम पंचे मरजाल की बियाहे के कम से कम जब तक हमार लड़का बच्चा बियाह नहीं जात है, जब तक हमार नाती पोता नहीं हो जात खिलावे लायक, जब तक हमार मेकअप गजरा उतरत नहीं है। आ इनका बहिनी आज चली आई नहीं, अब लड़का ना बच्चा, बहिन बियाह नवा नवा भवा, अब बहिन देखे बहिनी कई बित बैलानी बनी, मनई देखा तो कहा सास बढ़िया अप टू डेट बनी रहा था, हीरोइन कटरीना कैफ। आ पतोहिया कहीं बीते बनाए, जैसे लागत है पतोहिया के रुपया पैसा नहीं देती, मेकअप सेकअप लइके नहीं देती मार्केट से। जा ब्यूटी पार्लर चली जाओ, भौंवा ओंवा सिट्ट कराए आवा करो। हमार बेटवा देखा तो यह कहे कि देखो कई बीती, ई तो तुम्हारे लगे बैठा था नहीं ना, यह से गाँव में घूमे निखर जात, का करा बैलानी बनी रहत तो। का करी सासू मम्मी, जब काम धंधा रहा तो के करे घर मा फिर मेकअप थोप के बैठी तो? तुम्हारे पास काम धंधा तो कौनो रहत नहीं न, बैठी चुप्पे बस खाना परसी के ले आ, पानी चाय बना के ले आ, या ले आ, वो ले आ, दिन भर चारा पानी भैंसी, काम धंधा, गोबर कटकर, चौका बर्तन, झाड़ू बहारू, सबेरन से करा करो कि मेकअप थोप के बैठी। तुम्हारे धंधा नहीं तो तुम थोप के बैठो। हाय रे मोरी मैया, मोरी दादा रे दादा, बपैया रे बपैया। चार दिन भई नानी चली आई रही, सास का जवाब दिए लागी, जबान लड़ावे लागी। यहाँ इज्जत मान सम्मान तुम्हारे महतारी बाप कई के पठैनी है, समझाए बुझाई के कि यही तरह जाए सास से जबान लड़ाया जाए। ई आजकल के बिटिनी दुई दिन आए नहीं भई कि सास से जबान लड़ावे लगती है। हमार पंचन के मरजाल की आज तक सास से अपने जबान लड़ाई ले, इतनी उम्र होई गई। मेकअप थोपी के बैठी, मेकअप की दुकान लगाए के। काम करी, धंधा करी कि मेकअप थोप के बैठी। बेटवा तुम्हार देखा है, चाहे भाड़ में जाए। नहीं, कब थोप के बैठी। देख लिहा बहिनी, देख लिहा, यही बिध के आजकल की पतोहिया आही ससुरी, यही बिध की चली आई नहीं, जबान टिया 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 लड़ाए रहे, माँ पच्चे के मर जाल के हमन आज का एक लबज बोले न हुए अपनी सासू से। हाँ, चला बहिनी, जौनी तना हम टिप टाप रही, त इका सिखाए भराए त हम कौनी तना कन्विंस करिन लियाबे। हाँ बहिनी, हमका नहीं नीक लागत कि चार दिन भई अपन परियतिन की जैसे बनी है, नहीं नीक लागत। बार बार बांध के रखे, चोटी ओटी बढ़िया, मेकअप सेकअप, नई नई पतोहिया, इसे नीकी तो हम बनी हन बहिनी। मेकअप की दुकान, मेकअप करके बैठी कि हियाँ अतने खचुला भा बासन परे रहत ही, कहाँ बासन मांजी, कहाँ चौका लगाई, कहाँ का का करी। अब हरहन का चारा पानी करे के परा, मर जाल की एक काम कर लिए बूढ़ा, मैं तौती मेकअप थोपी के बैठा। लावा खाना वाना बनिगा, वह तब परसी दे निखार दे, खाई लई जाई हमहू। देखात नहीं तुमका बासन मांजित है, बैठी रहन तुम्हारी महतारा, कह दियो कि अपन निखार के दई नहीं सकती। कई भी तो बात करत रही हमारी मम्मी से, आए? ई भी तो बात करे के चाहिए तोही का? भाई नैना नवाधा चली आए रही, ई भी तो बोले के चाहिए तोही का? तो का करी ना करी बात? मेकअप वेकअप थोप के बूढ़ा रानी बैठी, अपने जान पतोहिया से ज्यादा वही सजे धजे बैठी है। हाँ, पतोहिया कौनो कदर ही नहीं ना। चला मम्मी, आई गई हो तो खाना निखार दिए चलत मही। अरे निखारी तो बच्चा, ई का कहती हम सुने न सब। मेकअप वेकअप थोप के ने बैठी है बूढ़ा। बहिनी तुमका हम मना करी थी मेकअप करे खातिर? हम तो खुदे कही कि मेकअप लाली लिपस्टिक लगाए के सब चीज बढ़िया करके तब काम धंधा करो बहिनी। हैं? बच्ची तुम्हारी तरह हमहू जब नए नवाधा आए ना बियाह करके तो हमहू अबे तो कमाई करी, इससे ज्यादा बड़ा बड़ा सा पहिरित रहन, गरु गरु गहना जेवर पहिर के काम धंधा करित रहन। हैं? अरे तो तुम्हारी अबहिन कौन काम धंधा, तब रहा होई, रहा होई। अरे तो पतोहिया यही तो हम कहित है कि हमहू तोरी तरह जब आए नए नवाधा तो जतनी गहना जेवर मिला रहा सब पहिर के काम धंधा करी, मेकअप वेकअप सेकअप करके अपन रहित रहन। तो वह हम कहा, एमे गुस्साए वाली कौन बात? हो सासू तीन बेर, हो सासू तीनों बेर अपना सिंगार करई, कदर ना हमार करई। हो सासू तीन बेर अपना सिंगार करई, कदर ना हमार करई हो। ओ हमसे चौका लगवावई, हमसे बासन मंजवावई, हमसे चौका लगवावई, हमसे बासन मंजवावई, बात बोलन पे, हो बात बोलन पे बेलन से वार करई, कदर ना हमार करई हो। हाँ? हो सासू तीनों बेला अपना सिंगार करई, कदर ना हमार करई हो। जा, हम जाए खुदा निखार के खाई लेब, तुम सास पतोह निपटत जाओ। वाह री पतोहिया, वाह री पतोहिया, आजकल नेकी का जमाना ही नहीं ना। अरे बहिनी, अउरी सासे होती रही ना हमरी पंचन के जमाने में, हाँ, तो मेकअप सेकअप कर लिए तो गुदनावा करती रही, जैसन लाली लिपस्टिक लगा के बैठी जाओ। हाँ, उनके पारा हाई होई जात रहे। हम जैसी तुमका सास मिलन बहिनी, हाँ, तो उन कहित कि मेकअप सेकअप करके रहा करो। हम जैसी सास बहुत कम में मिली है बहिनी। आ तुम ऐसे कहतू है कि कदर ना हमारी करें, काहे बच्ची कदर नहीं करी पतोहिया, बिटिया खान मानी तोही का हम। अच्छा ठीक है, जाओ हियाँ से, हमका बासन वासन मांजे दिया हो कि ना दिया हो? मांज ले पतोहिया, मांज ले, अब का कही, आजकल कहू समझवई वाला नहीं कुछ, बनी रहा बैलानी। हे भगवान, आजकल बेड़ा पार पतोहियन का, आगे चल के का होई, बहिनन से बैलानी बनी रहती, लगतिन के नहीं नई नवाधा पतोहिया आई। ज्यादा बरबर बरबर न लगायो, चुप्पे शांति से बैठी रहा, बासन मांजे दी हमका, नहीं बहन छोड़ छाड़ के पहुड़ी रहब। यतनी दियार होई गई बियाह बोए डारा, अब कहाँ जनी कहाँ रह गई मोटकी, अबे तक का खाना नहीं लेके आई। लाव ताई फोन करके देखी है का हम। हेलो, अरे कहाँ रह गई यार? अरे खाना लेके आई हो कि ना आई हो कि हम घरे लौटी आई है? एक पहटा रह गया बा बियाह बोआवे का। अच्छा ठीक है, जल्दी आओ। का है मारी आफती काटे, आई तो गए रत्तावा में रहे ना। अरे वाह, कतनी सुंदर मुंदर लागत, हमेशा सजे धजे रहत मोटकी, आय। जौनी तना तो रहत, वही तना अपनी पतोहिया के सहूर सिखावा कर, बैलान बनी रहत है। अच्छा, लिया खाना खा, पतोहिया का सहूर, अबे सहूरे सिखाए के आन, तउन मारी बर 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 बर, कान मन कान मन, भन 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 लगाए रही। हाँ, तो वहाँ हम कान मर जाल के हमरे पंचन के जमाने में तुम्हारी उम्र में यहाँ पंचे केतना टीप टाप बन के रहित रहे ना, अब बहिनो बन के रही रहे। मारी वही मैं कनमन कनमन बासन धुले के, ई करे के, ऊ करे, काम धंधा करी कि मेकअप करके बैठी। आ हमका एतना ताना मारत कहत कि सास तीन बेर सिंगार करें, कदर ना हमार करें। हे भगवान, हम कहें चली हियाँ से महू। लियो अच्छा खाना खाए लियो, दाल भात बनाइस पतोहिया तुम्हार। अरे तोहिका देखिन के आधा पेट हमका भर जात, मन एकदम खुश होइ जात तोहिका देख के। ला अच्छा निखार दे, खाइन लई थोड़ा। का करियो खाए के जब हमका देखिन के पेट भइगा तुम्हार, तो फालतू के बातें करा करत। मन भावन मूड़ हलावन, वह कहावत ही। एक तरफ खाए खातिर मन बैठा, एक तरफ बोलियात ही। हले खाए लियो। कही क्या मोबियल आए बाजत है? देखा तुम्हार मोबियल तो नाय बाजत है। हमार नाय तोहरा है, उठा जल्दी। हेलो। गोद भराई परीक्षा है तो चली आवत जातू सब जने गोद भराई में यहाँ ती, हियाँ अपन ती मेहरिया रोटी दाना बनावे के अपन होई जाती सब। अरे काहे नहीं दीदी, अउबे काहे ना। अच्छा सुनो, पतोहिया गली है बहनोई कइहाँ, बहनोई कहि दियो कि फोन आवा जौन है कि तुम्हारी सढ़वाइन कइहाँ चली अइहैं, अपनी पतोहिया के ले बेटवा के पूरी फैमिली समेत आवत जाए सब जने। अच्छा चलो ठीक, कहिया है? अरे काल्हिन तो है, तो हम कहन बताई दई। काल्हिन है? हमरे तो बियाह बोई जात है, चलो आज निपटी जाई तो फिर ये आवत जावत जाई, काल तक का फिर सब जने आउबे। बहिनी बियाह निपटे और चाहे ना निपटे, आवे का परी। हाँ, कहाँ गए बहनई? हाँ सढ़वाइन बोला, सुनित हमहूँ। ये अब हंडा फ्री कर देना, बतलाओ। बिना हंडे फ्री सुना करत ही, बतलाई तो हम इनका सुनाई परत। अरे बहनई आवत जाए सब जने, हाँ, जैसे हमार बिटिया जैसे तोहारी, गोद भराई परीक्षा आवत जाए काली। अरे काहे नहीं सढ़वाइन, बिल्कुल आवत जाई सब जने। आज ब्याण बोई जात हमरे, बोए ओए के फिर काली अउबे। बेटवा पतोह कहिया भैया ले आयो। अच्छा ठीक है सढ़वाइन, ठीक है। चला बहिनी, अब रखी थे फिर। चला वतने दिन बाड़ी बहिनी मा खिया कारज परा बढ़िया, चला जाई सब जने। हम तो झमकउआ साड़ी पहिनब 5000 वाली। अरे चला ठीक, अच्छा ब्याड़ व्याड़ बोआई लियो, जल्दी से अपन छुट्टी पाई जा, पतोहियो कहिया बोलाई नहीं तो वहू तैयार करवाई दियो। चलो अच्छा खाना वाना तो खाई लियो। चला बिस्तर विस्तर लगाए के छुट्टी मिली, जाई जाए सोआवे। अइहैं घूम घाम के तो अपन पहुड़बे करिहैं, का करे का, दिन भरी काम करत करत हालो हल्ला होई जाई तो वही परेशान। हाँ, नहीं तो कहाँ तक का बनाई, खाए पी लीन जाई जाए सोआवे। उनका बिस्तरा लगाइन दीना, आए के अपन पहुड़ी रहिहैं। का करतू यार, सोआवे जातू का? सोई न का तुमका मनाई, हैं? 12-1 बज जात तुमका गाँव भरे में गौड़री मारत, यार दोस्तन के पास बैठी रहत हो। तुम्हरे तो कौनो काम धंधा रहत नहीं, हमका तो भैया पूरा दिन चारा पानी, गोबर करकट, चौका बासन करत करत वही वही परेशान। तो का करी सोई ना, का वो नहीं तुमका? अच्छा ठीक है, जल्दी सोए जा, सबेरे जल्दी उठे का। मौसी का फोन हमरे पास आवा रहा है, अम्मा के पास आवा रहा है, काल मौसी के बिटिया गोद भराई परीक्षा है, तो चले परी। अरे हम तो कहित रहन तुम पंचे चले जातू, मम्मी चले जाती, पापा चले जाती, तुम चले जातू, कौनो जरूरी कि हम जाई, घर में काम धंधा रहत है। अरे चला यार, ज्यादा नखरा ना करे, मौसी बार बार कहिस कि दुल्हनी कहियाँ लइके आए, तो चले का परी। अच्छा चलो ठीक है, इतना कहता है सब जने, मम्मी कहती रही, तो फिर चला भाई जल्दी सोई जाई, सबेरे जल्दी जल्दी काम निपाट ले फिर। हाँ, या हुई ना बात, चलो फिर। अच्छे से तैयार होइ जाए, अपने दीदी जीजा खियाँ जाए रहन, तो ना हुआँ बुढ़ाए थोड़े गन, पतोहिया आवे लागी तब का भवा, पतोहिया तैयार होत होई, पतोहिया तैयार होइ जा जल्दी जल्दी, हम तैयार होइ रहन। अबे जौन है मांग टीका लगावा है, लिपस्टिक लगावे के रह गए, अब अपन सोचित है जौन है बियाहे वाली नथुनी पहन के जाब, हाँ, कौन बुढ़ाए गए ना। अरे मम्मी, तुम तैयार नहीं भई, हमार दुलहिन तैयार हुए बाहर खड़ी, तुम अबहिन मेकअप करतू, कत्ता टाइम लागत तुमका तैयार हुए में? अरे रही जा बेटवा, अपने दीदी जीजा खियाँ जाए रहन, बैलानी बन के थोड़े चली जाबे। अब पतोहिया से कह देनी की तरह तैयार होई गए कि ऐसे में बैलानी सैलानी बन के ना चली जाई, माँ बेइज्जती कराई जाए, नहीं सब जने कहिहैं इनके पतोहिया आई है। अरे अम्मा जल्दी कइ लिया, तई ऑटो बुक कइ ली ना, बुलावा है, फिर ड्राइवर रुकबा ना करी, जल्दी जल्दी तैयार हुआ। अच्छा ठीक है भैया, अबे बस 2 मिनट रुको, आई था। अरे बिटिया, गोद भराई वाली मेहरिया आएंगे, इनका सजवाए धजवाए दिया। का करी अम्मा, सोची तो हमहू रहन, ब्यूटी पार्लर वाली जौन है बिटिया कहियाँ करे रहन बुक का, वो अउबे नहीं भई, एन टाइम पे यहाँ धोखा दे दी, जब का होई? हम तो कही मेहरिया वहाँ पानी पत्ता कही रही, आ ई का बहिन जौन है कि कौ सजावा धजावा नहीं ना। अरे अब आजकल तो सजी सजाई ब्यूटी पार्लर से सब बिटिया आए के अपन बैठ जाती हैं, और रिंग विंग पहिरवाई दीन जात अंगूठी अंगूठी। पहिले के जमाने में यहाँ जौनी गोद भरे अउती रही मेहरिया, वही अपन बार कंघा तेल शीशा लइके अपन जौन है कि मेकअप सेकअप करती रही। अब आजकल जब ससुरे वाले लहंगा पठवाइन या साड़ी वाड़ी पठवाइन तो पहले से तैयार हुए परी ना। आजकल तो नियम है सिस्टम दूसरा है, आजकल कहाँ मेहरिया तैयार करती। ये नानी, मौसी आई जाते ना तो मौसी फटाफट तैयार कर दिया, तो ये सब काम में हमार मौसी है बड़ी फारवट। अरे लिया, अपनी मौसी के याद करे बिटिया, लिया तुम्हारी मौसी आई गई। क्या हमारी मौसी आई गई, हम कहते रहन हमार मौसी अउते होई। आओ बिटिया, निकी तरह रही हो। हाँ अम्मा, हम निकी तरह रहे, हम कही तरह कि हमार अम्मा पहले है पहुँची गए होई। अरे पतोहिया लाई बढ़िया तैयार करके हरी हरी साड़ी पहिराई के। गोड़ धरी मौसी, गोड़ धरी नानी। खुश रहा पतोह है, बनी रहो, नीकी रहो, और नीकी तरह रही है। नमस्ते भौजी। कैसे अब की बिना साड़ी धोती पहिरे सूती धोती पहिर के चली आई हो मोटका? हाँ, तुम तो बड़ी सजी धज के अउतू कहूँ जातू है तो। अरे का करी, बहुत नीक नीक साड़ी धोती पहिरा, मारी 1 घंटा तैयार भन सिंगार की ना। अब बेटवा हमारा आवा कहा तनी, तुमका 1 घंटा लागत, माँ बर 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 लगाए कहा टेम्पू दुआरे खड़ा, आ साड़ी में बस पिन थोड़ा लगावे के रहि गए रहे। फिर अब माँ गुस्सात रहा कि अब तैयार होती ऐसा वैसा, बुढ़ापी ब्यार इनका सब नीक लागत भैया। हम कहन चलो, अब जहाँ पतोह आवे लागत, जहाँ सब सिंगार खत्म, उतार के दिन धर मारे गुस्सा चली आवा। आवा बेटौना, तो उनका हम बताई फिर। हमार बहिन कौनी रिश्तेदारी शुरू से जात है, तो बिना अच्छे से साड़ी धोती 5000 पहिरे वाली पहिर के जात है। अब बताओ, वहाँ सूती धोती पहिर के आवे का परा। अरे का करी मौसी, हम तो कही तरह ना बरबराओ, सासू मम्मी के तैयार हुए दियो, आराम से तैयार हो जाए, चलिहैं टेम्पू वाला, मारी चिल्लात रहा। हम तो तैयार हुए बैठी रहन, लेकिन इनका टेम लागत रही। ए बहिनीवा, हम का कही तरहन, ब्यूटी पार्लर वाली कहिया कहा रहे, तउन उ अउबे नहीं बे मौके पे, यहाँ एन मौके पर धोखा दे गए, कहूँ अंते चली गए, ज्यादा पैसन में यहाँ बुक कर लिहिस। तब हम कहन बहिनीवा को नहीं तरहन, अरे पतोहियाऊ, हाँ पतोहियाऊ, सजाए दिया अपनी नंद का बहिनी। अरे मौसी, हमका नहीं आवा सजावा धजावा, हमका तो पहिराइन ओढ़ाइन सासू मम्मी, तो हमका कहाँ से आई? सासुए मम्मी का आवत मेकअप वेकअप में, यही तेज है, दिन भर मेकअप वेकअप करे बैठी रहती, नहीं से कह दिए सजाई दिया है। अरे हमार मौसी तो तेज है ये। चल बहिनीवा, तोहिन सजाए दे, हमका लागत पतोहिया तोरी सहूर नहीं वतना, जतना तोरे। चलो अच्छा, मेहरीवा कहाँ है? चलो हम बिटीवा कहिया तैयार कर दी, साड़ी धोती ला, मेकअप वेकअप के सामान ला, सब हम फटाफट तैयार कर दी। चला बहिनिया, निखारी के हम दई दई, अपन तैयार करो, मेहरिया दुआरे बैठी, हम जाई दुआरे अपन बात बात कही करी जाए, नहीं कहिहैं कि समधिनी हेराई गई, का जनी कहाँ। का जनी कहाँ तो रह गई। अरे नहीं दुल्हनीवा का निखार सजा धजा के हमका पंचन का बैठाए दिन बैलानी बनी बैठी हैं। हम तो सुना कि ब्यूटी पार्लर वाली आई नहीं सजावे वाली बिटिया कहिया, तो वही के मौसी उसी जाना सजावत है। अरे बिटिया होरी बच्ची होरी बैठी रहा, बस 2 मिनट बस लागी, बस अउते होई। का है ना, हमार बच्ची बड़कईवा वाली सजाई रही, ब्यूटी पार्लर वाली धोखा दे गए तो फिर। तुम को आई हो दुल्हन की? दुल्हन की नानी आहिन समधिनी, तुम आजी आही जाना दुल्हन की। हाँ, हम तो आजी आहिन दुल्हन की, अजिया सासू। हम दुल्हन की सासू आहिन। अभी जौन बगलिया बैठी हुई आहिन उनकी दुल्हन की चचिया सासू। बस, बस, आवइन वाली, 2 मिनट रुको, फिर अपन गोदी वोदी भरियो। ला बिटिया जल्दी तैयार कर भई हुआ तो। बस, बस, अम्मा 2 मिनट रही गए हैं। बस बिटिया उतिन हुई है, बैठी रहो। देखा तुम्हार पतोहिया आई गए, देख लिया भाई, सुंदर लागत कि नहीं? अरे वाह, हमार नतोहिया तो गजबे का लागत है। हाँ, एकदम मिलता जुलता जोड़ हमारी पतोहिया के तरह, दोनों सास पतोहा मिली हैं। चलो फिर गोदी वोदी भरे के रसम के तैयारी करत जाओ। अरे बिटिवा, जहाँ तो रहत, जहाँ काम बनिन जात है। हमार बिटिवा हर काहे में तेज है। हाँ, अपनी पतोहिया से चालाक नीक तो तोय है। कतना बढ़िया सजाए, सुंदर लागत बिटिवा। चलो अच्छा, फिर रसम शुरू करा जाए। अरे ऐसन सूखे झन्नारे शुरू करिहा, कुछ गाय बजाए लियो। अरे गौतू नहीं तो पंचे लड़िका वाले आए हो, तुमका पचे ना चाहे, गावत जाओ। बनी मांग रही अमर सुहाग, गौरा जी तेरे मंदिर में, गौरा जी तेरे मंदिर में, गौरा जी तेरे मंदिर में। ओ बनी मांग रही अमर सुहाग, गौरा जी तेरे मंदिर में। पहला सुहाग मैया गौरा जी से मांगा, गौरा जी से मांगा मैया, गौरा जी से मांगा। गौरा मैया ने भर दी सुहाग, गौरा जी तेरे मंदिर में। गौरा मैया ने भर दी सुहाग, गौरा जी तेरे मंदिर में। बनी मांग रही अमर सुहाग, गौरा जी तेरे मंदिर में। दूजा सुहाग मैया लक्ष्मी से मांगा, लक्ष्मी से मांगा मैया, लक्ष्मी से मांगा। हो लक्ष्मी मैया ने, हो लक्ष्मी मैया ने दे दी सुहाग, गौरा जी के मंदिर में। लक्ष्मी मैया ने दे दी सुहाग, गौरा जी के मंदिर में। बिटिया मांग रही अमर सुहाग, गौरा जी के मंदिर में। चलो बहिनी होरी, सुहाग वाला गाना का शुरुआत से अपन गाई दिन का, मैया जी का गीत एहमे होइगा, सुहागिन का होइगा, अपन गोदी वोदी भरत जाओ। का यार ये पतोहिया, ये साड़ी धोती काहे उतारी है, मेकअप से कवा? हमार बेइज्जती करावे में लागे रहत जब देखो जब। देखो सासू मम्मी, तुमसे ना शौक सिंगार बड़े अच्छे से लादी जात, हमरे बस का नहीं ना इतना गर्मी में शौक सिंगार करब। हाँ, मारी मोटी मोटी कथर हुआ दो बनारसी साड़ी पहिराई दीन, अतने मोटी मोटी गहना जेवर पहिराई दीन। हमरे बस का नहीं, हमका सिंपल है, हंसा सही है। हाँ, करे को नेवता कराओ नहीं हम जाई जाए। अरे नक बैठा, कम से कम हियाँ तो इज्जत लाज मान सम्मान हमार रख लियो, घर मा बेड़िन बनी रहे हैं। अब हमरी बहिनी खिया आई है, चार मेहरिया देखती हुई है, तो का कहती हुई है, हैं? कि नहीं नौधा पतवाह जौन है, इसे बनी चुनी है, हैं? अरे कम से कम कहूँ तो हमारी इज्जत रख लीन करो। अरे शादीशुदा के बाद औरत का सबसे बड़ा गहना यहाँ है। हाँ, शौक सिंगार। औरत के बिंदी, लिपस्टिक, सिंदूर ना रहे तो फिर कौनो फायदा है वही औरत से, हैं? शादी के असली निशानी है बिटिया, हैं? इतने प्यार प्रेम से समझाई पतोहिया, समझ ही जा, समझ ही जा। ना समझ में सासू मम्मी, समझ गई, यहाँ तमाशा ना करब। नेवता खवावे ला लाई हो, तो यहाँ नेवता खवा मौसी के यहाँ, नहीं हम चली था। इतना सिखाई तो भराई तो रोज समझाई थे, कौनो फायदा नहीं तोरा है। चार मेहरिया देखती हुई तो का कहती हुई, साड़ी फाड़ी उतारी के चली आई है। चुप्पे जाओ, यहाँ साड़ी पहिर लियो जा, नहीं बहिन बतौबे हम। चला बहिनी, गोद भराई करा जाए। का बहिनी भुन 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 लगाए है वैसी, कौन आए? हम कही तो इठे चुप्पे से मैं नजरन के सामने चली जाओ, ना जाबे, गोद भराई देखबे। का रे भुन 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 अपनी पतोहिया का लगाए रे मोटकी है, चुपाए नहीं रहती थोड़ी देर, जब देखा जब वही का डांटा धपका करत। अरे तो का करी अम्मा, देख नहीं लेतू बेड़िन बनी के आई गए, साड़ी धोती कपड़ा लत्ता उतारी के। अरे जब से आई अम्मा हमार नरक जीना हराम कर दी, समा तो कहा मनते नहीं जिंदगी में कबो। अपने घर में डांटे चाहे मार चाहे बरबरा, अब हियाँ रिश्तेदारी में आई है, चुपा रहो। हाँ, गोद भराई हुए जात है, मुंह बंद कर रहो। लिया बिटिया, ई तुम्हारी अजिया सास अपनी तरफ से सोने का हार, अंगूठी यही में लागी है, और यही में छोटी के झुमकी है, बड़े के झुमकी है, अब जौन है कि दुठई अंगूठी है, ठीक है, ई तुम्हारी अजिया सास दे रही है अपनी तरफ से गिफ्ट। इतना तो हमारी सास नहीं दीन, जौन दई तो वह कहाँ बड़ा पहिनतू है, इतना तो हमारी सास नहीं दीन। चली जाओ नहीं, यहाँ बतौबे बहिन तुमका। जाती थे इसकी बताई तो ही का बहिन, हैं, चार ठे मेहरिया पूछ बैठी के कह के पतवा है तो का जवाब दिया भाई, जा यहाँ से बेड़िन बनी। जाई जान घर का लौटी जाबे, हमका कौनो तनी सौख नहीं लाग, बस पकड़ ले अब जाई जाए।